दादाजी, तुम्हें क्या दिक्कत है? मैडम जी, दिक्कत बहुत बा। अब पूरी शरीर में पीरा बाटइ। पूरे शरीर में पीरा है? हाँ, लेकिन तोहका देखते ही मान ना, अब पूरा दर्द हमार अब भाग गए। राम हो राम, राम हो राम। बिट्टी रे। हाँ बाबू। जा बेटवा के लियाइ के आव, लागत हम बचब ना। बाबू, तू ना, हम भैया के लियाइ के आवत ही। जल्दी लियाइ के आव। अरे राम हो राम। हाँ। बाबू के बचे के हालत ना, बाबू तोहका बोलाइन, जल्दी चल। अच्छा, चल, चल, चल। चलो जल्दी। आ प्रभु। बाबू, बाबू, तू टेंशन जिन ला, तोका इंडिया के बड़ा से बड़ा हॉस्पिटल में भर्ती कराउब और बड़ा से बड़ा डॉक्टर बोलाउब अमेरिका से, जापान से, ऐसन इलाज तोहार कराउब ना, तोका कुछ न होए, तोका मरे नहीं देब, ठीक बा? रुक जा, रुक जा, अब्बे हम एम्बुलेंस के लगे फोन लगावत ही। बेटवा, हमार बात सुना, बेटवा। हेलो। ए बेटवा। रुक जा बाबू, बाबू रुक जा। एम्बुलेंस, बरनी गांव में रामलाल खिए, जल्दी आवा। हाँ, बहुत सीरियस मैटर है बाबू। एम्बुलेंस बोलाई, तोका एम्बुलेंस में लादब, ले चलब तोका लखनऊ पीजीआई में। अरे हे भैया, बाबू के लड़के थोड़ी हो जौन एम्बुलेंस बोलाए है। चुप रहो। बेटवा देखा, अब फालतू एम्बुलेंस फेम्बुलेंस कुछ जिन बुलावा, हमरे लगे टाइम ना आए बाटे। अरे बाबू, शुभ शुभ बोला, तू काहे उल्टा सीधा बोलता? तोहार बेटवा जिंदाबाद बा ना, तोरे बेटवा के रहत में तोका कुछ न होए। बेटवा, हम मरे से पहले तोहे कुछ बतावे चाहत अरे बाबू, तू कुछ जिन बतावा, ठीक है? तू बोला जिन, अगर ज्यादा बोलबा तोरे सीने पे जोर जाए, दिक्कत हो, ठीक बा? अरे बाबू, बाबू जानते हैं, आराम करा, आराम करा। बेटवा। अब ले चलते, एम्बुलेंस आवे दे। ए बेटवा। हाँ बाबू। तू हमार बात सुना। अरे बाबू, हम कहते तू शांत रह राजू। बेटवा, कहते तू हमार बात सुन ला। रुक जा। अरे सुनी ला एक बार बाबू का कहत है। चुप रह। हेलो। हाँ भैया, तू जल्दी से जा, जानता लखनऊ में देखा बड़ा से बड़ा डॉक्टर जौन होए, अमेरिका अमेरिका, चीन उन, जापान अपन डॉक्टर बुलावत हूँ। बेटवा। हमरे बाबू कुछ ना हो चाही, खेत बेच देब, घर दुआर बेच देब, जितना पैसा लागे उतना पैसा लगाउब, लेकिन अपने बाबू कुछ ना हो देब। हे बेटवा। हाँ, हाँ। तू हमार बात सुन लिया। बोला, अच्छा बोला, कब बस कहा था, बोला। जानत बाटा? हाँ। तोहरे मेहरारू के हम पटाए बाटी। अरे बाबू, ठीक है बाबू, जानते हैं अंतिम समय है, तू मरे वाला है, कौनो बात ना, जाए दे। और जौन तहार छोटका बेटवा कलुआ है ना, हाँ। वो हमार बेटवा है। अरे बाबू, ठीक है, तोरे लिए सात खून माफ बा, तू बाप आ, बाप के लिए सब चीज जौन है, हम भुला जाब सारी गलती तोहार। और जवन पड़ोसन है ना, हाँ। ओनहू के हम पटाए बाटी। अरे बाबू, ठीक है बाबू, कौनो बात ना, ठीक है, ठीक है। अब पाही पर वाला जौन पूरा खेत ना बेचे रहे, हाँ, हाँ। अब पूरा पैसा ओनही पड़ोसन के दीन बाटी। अरे बाबू, ठीक है, कौनो बात ना बाबू, जानते हैं। बेटवा, हम सोचे हमार अंतिम समय आइ बाटे, इन्हें तो तोहे बताई देई। अब बाबू, तोका हम कुछ ना हो देब, ठीक है? तू चाहे 100 गलती करबा, लेकिन तोहार बेटवा जिंदाबाद बा, तोका ले चलब ना बड़ी से बड़ी डॉक्टरी में, ऑस्ट्रेलिया ले चलब, ठीक बा? बोलाउब उ जहाज वाला एम्बुलेंस, जहाज वाला एम्बुलेंस, ओमन तोका भरब, ले चलब सीधा ऑस्ट्रेलिया में उतारब। अरे नाहीं बेटवा, अब हम कत्ता न जाब, अब सीधा हम यमराज के लगे जाब भाई। तोका बाबू मछरी खाए के बा, मुर्गा खाए के बा, अंगूर के जूस पिए के बा? नाहीं, हम तोहार अंतिम इच्छा कौनो बा? अरे हमार कौनो अंतिम इच्छा नाहीं बा, बस लड़ाई झगड़ा जिन किहे हमरे जाए के बाद। लड़ाई झगड़ा बाबू हम कुछ ना करब, तू टेंशन जिन ला, ठीक बा? तोका कुछ ना हो, तोका हम मरे नहीं देब, ठीक है? हाँ। यहीं बाबू के लगे रहो, ठीक बा? हम डॉक्टर से बात करके आवत है, हाँ? चला ठीक बटे, जा। हाँ। हेलो, हाँ दोस्त, तू हमरे घरे बड़ा से बड़ा डॉक्टर भेजा, ठीक है? अब्बई के अब्बई ही लागे भेजा, चाहे जितना पैसा लागे, ठीक है? हाँ राजू, उनका जहाज से भेजा, ठीक है? हमरे यहीं गेहूं के खेते में जहाज उतारा, हेलीकॉप्टर। हाँ, तुरंत भेजा यार। हाँ, हाँ, पैसा तू टेंशन नहीं जिन ला। ठीक है, ठीक है, रखा फोन। बाबू, तू अब टेंशन जिन ला रच्चाऊ, तोका कुछ न होए, ठीक है? डॉक्टर हम बोलाए बाटी चाइना से, और अब्बे हेलीकॉप्टर से अपने खेते में उतरिहैं। बेटवा हो, हाँ। चाइना के सामान के कौनो गारंटी नाहीं रहत है। अरे तो बाबू, चाइना के सामान के गारंटी नाहीं होत ना, लेकिन जौन चाइना के डॉक्टर हैं, उनकर गारंटी बाटे। अरे, चाइना के पूरा माल नकली रहत भैया। नकली नाहीं हो, चाइना में डॉक्टर बहुत बढ़िया बढ़िया होत हैं, ठीक है? तोहार दवाई करी तोका ना क्षण भरे में आराम हो जाए। अरे बाबू, संभारा अपने आप के, संभारा। बाबू, ज्यादा जिन बोला, नाहीं त मरी जाबा, ठीक बाटे। भगवान, बुलावा जल्दी। जहाज से बोलाए, जहाज से डॉक्टर बोलाए, तुरंत अइहैं अपने खेते में उतरिहैं, फार, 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 फार। अब यहाँ जहाज आए, ऐसे पंखा नाचत रहे ओकर हेलीकॉप्टर के, ले छुक, छुक, छुक। ए नदीगाड़ू, हे ज्यादा जिन बोला, ठीक बाटे। लोड पर जात मरी जइहीं। बाबू करता है। तोहें बाबू के चिंता नाहीं बाटे, लेकिन हेलीकॉप्टर चिंता ज्यादा बा। वाह, पता न का गड़गड़ात है, लागत हेलीकॉप्टर आवत बा। वाह, गड़, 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 गड़। वाह, लागत आई, आई, आई हेलीकॉप्टर। आई गया? हाँ। अब देखो डॉक्टर। हाँ, बताओ, किसका इलाज करना है? हमार इलाज करे के बा। तुम तो ठीक ठाक दिख रहे हो, तुम्हारा इलाज क्या करना है? तोहार अँखिया फूट गई का? तोका देखात नाहीं मरीज लेटा बा? अच्छा, मरीज जीवित है कि मर गया? अरे पगलेट, तोका के डॉक्टर बनाए देस? अगर मरीज मर गयो तो हम सब बोलाइत? पगलेट मत बोलो, इंटेलिजेंट हूँ, ठीक है, पढ़ी लिखी हूँ, औंठा छाप वाली डॉक्टर नहीं हूँ। ठीक है, अच्छे से इलाज करा, हमार बाबू हैं। अच्छा, मुझे लगा तुम्हारे ससुर जी हैं। बढ़िया से इलाज कियो मैडम, जानत हू, खेत बारी कुल बेच देब, लेकिन हमारे बाबू कुछ होइके ना चाही। हाँ, एक काम करो। हाँ। तुम दोनों दफा हो जाओ यहाँ से। का करे? अरे, मरीज का इलाज अकेले में करना है, सबके सामने नहीं करना है। तू हियाँ मरीज के इलाज करे आई हो, बियाह करे आई हो? अरे, शादी करने नहीं आई हूँ, ज्यादा तुम्हें पटर पटर बोलना है ना, तो इलाज तुम खुद कर लो, मुझे क्यों बुलाया, मैं जा रही हूँ। गाँव में जब नया नया शादी होत ना, लड़किया लड़की अकेले में बात करते हैं, वही हाल तोहार बा। अच्छा, ढेर बोल रहे हो तो भी चली जाऊंगी, इलाज नहीं करूंगी। अरे मैडम, तोरे आगे हाथ जोड़ता ही, हमरे बाबू के इलाज करा, भागा जिन, भड़का जिन, ठीक है? हाँ तो ठीक है, तुम लोग यहाँ से जाओ। हाँ। हम इनका इलाज अकेले में करेंगे। हाँ। अगर ये ज्यादा भीड़ भाड़ देखेंगे तो ये हदस जाएंगे, इनका इलाज अच्छे से नहीं हो पाएगा। हे, चल। कहाँ चली? अरे, यहाँ से हट के थोड़ा दूर हो जाए। मान ला, मैं बाबू के मार दही अकेल में तब? मरिहैं ना, डटराइन ही। सुनो, सुनो, इनको टीबी है क्या? हाँ मैडम जी, हाँ, हमरे टीवी बा, घरे में रखी, हम सब रोज रात में देखी थे। अरे, तुम लोग एकदम पागल गंवार हो, इनके बॉडी के अंदर टीबी है क्या? नहीं मैडम जी, बॉडी के अंदर नहीं, हमरे घरे के अंदर बा। हट, तुम लोग जाओ यहाँ से, हटो, हमको इलाज करने दो। हट लड़की, अरे जा ना, हट। हाँ दादाजी, तुम्हें क्या दिक्कत है? मैडम जी, दिक्कत बहुत बा। अब पूरी शरीर में पीरा बाटे। पूरे शरीर में पीरा है? हाँ, लेकिन तोहका देखते ही मान ना, अब पूरा दर्द हमार अब भाग गा। ये बात है? वैसे मैडम जी, तू कहाँ से आए बाटू? मैं चाइना से आई हूँ, चाइना से। अच्छा, चाइना के माल हऊ। अरे मैडम जी, चाइना में का रखा बा? आवा तू हमरे इंडिया में, हमरे साथे रहा। तोहे भी इतना आपन पूरा हम खेत कियारी बेच देबै। ए, इलाज करवाना है ना तो इलाज करो, और ढेर का बकवास करोगे ना तो जहर की सुई लगा दूंगी, चले जाओगे। अरे मैडम जी, जल्दी जल्दी इलाज करा, जहर के सुई ना लगावा। हाँ। अगर वैसे तू ना अपने हाथे जहर दे देबू, तब हम खाए के मर जाबै। जान हम स्वर्ग में जाबै, स्वर्ग में। चलो चलो, बड़ा बड़ा डायलॉग मत मारो। मौत के मुंह में आए हो, लेकिन डायलॉग बड़ा बड़ा फेंक रहे हो। अरे मैडम जी, तोहे का बताई, उ राजा ही कवन जवन मरते दम तक राज न करे। अरे चुप रहो, चेकअप करने दो। अरे मैडम जी, जैसे हमरे शरीर के हाथ लगाए बाटू ना, हमार सिनमा धक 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 जैसे जनरेटर चलत बाटे। चुप बदतमीज, इलाज नहीं करने दे रहे हो, जब से आए हो पटर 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 किए जा रहे हो। तुम्हारा तो लड़का बोल रहा था तुम बहुत सीरियस हो, बहुत ज्यादा बीमार हो, और यहाँ तुम देखो जबान पटर पटर चला रहे हो, मौत के मुंह में हो तब्बो पटर पटर कर रहे हो। अरे मैडम जी, हमार बेटा ना सही कहत रहा, हम बहुत सीरियस ही, लेकिन तोसी बियाह करे भी सीरियस बाटी। क्या बोला? मैडम जी, तू हमसे बियाह कइला, तोहई हम डॉक्टरानी से रानी बना के रखब। हेलो, कोई है? सुनो जरा। अरे मैडम जी, केहू के ना बोलावा, हम पंडित जी के लिए फोन लगाई के बोलाइ लेत बाटी, मंतर मरही। हेलो, ओए लड़के, ओए इधर आ। अरे मैडम जी, के का बुलावत? रुक, रुक, तेरा इलाज करती हूँ, अच्छे से करती हूँ। आज तेरे को ना मैं पूरी तरीके से ठीक कर दूंगी। हाँ मैडम जी, जवन करा, जल्दी करा, काहे के तोहरा ही भरोसा बाटे। का मैडम जी, का भा? मैं इसका इलाज नहीं करूंगी। का भा? अरे, ये बुड्ढा इतना बदतमीजी से मेरे से बात कर रहा है, कह रहा है तुमसे शादी करना चाहता हूँ, तुम बहुत खूबसूरत माल हो। अब बताओ, मैं ये सब करने के लिए यहाँ आई हूँ चाइना से? बाबू राजू, तोरे रच्चो लाज शरम बा? इतना दूर से डॉक्टर बुलाई तोहरे इलाज के लिए, तोका आराम हो जाए, लेकिन तू छिनरई करता है। अरे बेटवा, तोहे हमार शरीर देख के का लागत बा? हम छिनरई के पाओ? इस छिनरे बुड्ढे का मैं इलाज कतई नहीं करूंगी। अरे डॉक्टरानी मैडम। अबे चुप साले। रहूं मैं? तब जब से आए तब से छिनरई किए जा रहे हो, किए जा रहे हो। मैडम जी। क्या? तोरे आगे हाथ जोड़ते हैं, हमरे बाबू के इलाज कर, नहीं मर जाएंगे। अगर मैडम जी की जुत्ती चाटोगे ना, तब वो मैडम जी नहीं सुनेंगी तुम लोग की एक, समझे क्या? मैडम जी, इतना बुरा तोका लग गया? अरे, क्या क्या बोल रहा है बुड्ढा? तुम जानो और ये जाने, हम इसका इलाज नहीं करने वाले हैं। इतना बढ़िया खूब निक गोर के डॉक्टराइन बुलाए रहे चाइना से, मारा निपोर दिया, उल्टा सीधा बोला, खुद ही भाग गई। डॉक्टराइन तो बढ़िया रही, लेकिन ओकरे इलाज करे के सहूर ना रहा, तो ही भाग गई है। अब कौनो डॉक्टराइन डॉक्टर कुछ न बोला, अब ठीक बा, खटिया गन्हा ही मरा, फर पेरा। अरे बचवा, बुढ़ाई बेरा अपने बाप के सहारा न बनबा, तब केकर बनबा? हम कौनो सहारा न बनब, ठीक है? ऐसन तोहार सहूर पे चाहे जौन डॉक्टर आए, सब भाग जाइए। अरे कौनो बढ़िया सुंदर डॉक्टराइन बुलावा, जौन एक कह दे हमार इलाज कह दे। अब कुछ न बोला, अब ठीक है, ओढ़ा देते अपन ही, अगर बच जाबा ठीक बा, अगर न बचबा तो ले चल फूंक देब। अरे हे बच्ची। हाँ, का हुआ है? हम डॉक्टर जोगेंद्र जहरीला ही। हाँ, तो हम का करी? डॉक्टर आज जाता ना, जहाँ जाता है। हमका रामलाल खिए जाए के रहा। अरे रामलाल हमार बाबू हैं, तो ऐसे बताओ ना, चल तोके पहुँचाए देहूँ। चल। बाबू उठा, डॉक्टर आइ गए। ई बताओ, डॉक्टर हन कि डॉक्टराइन ही? देख ला, देखा। डॉक्टर। अरे हम ही डॉक्टर। अरे भैया, तोहई के बोलाएस? का अरे करे? हम ही ना, यही तोहका चेक कराई देखाई। भाग सारे भाग हमरे लगे से। देख, जवन लड़की रहा थिन डॉक्टराइन, हम उन्हीं से इलाज कराई था, लड़के फड़के से इलाज नहीं कराई। हट जा हमें नजर सामने से, भाग जी, भाग जा। बाबू काहे फालतू बोलत, हम मर जाबा। अरे हम्मे मरई दे, जब तक डॉक्टराइन आए के अपने नरम नरम हाथे से हमार इलाज न करही, तब तक हम बचब ना। एकर सारे के हाथ एकदम खुरदुरा खुरदुरा होए, हम ऐसे इलाज न कराउब। ए भाई, तू चेक करा, चेक करा। हे, हमें हाथ ना लगाए, हाथ ना लगाए। भाग जा, भाग जा। बाबू बुढ़ाई दाई छिनरा जिन, ठीक बाटे, मरक जोहा होई गयो बाटे, मर गया बाप। इतना ही बोल जिन बीचे में बिना मतलब के। हम तोहरा कहत बाटी, चाइना, अमेरिका, विदेश के कौनो डॉक्टराइन बोलाओ, लेकिन तोहरा तो अपने बाप के मारे चाहत बाटे। अरे भाई, तू चेक करा, इनका चेक करा, देखा का भा बाटे। कैसे चेक करी? जे हमका बोलाए रहन, उनका बोलावा। ए, भाग सारे हियां ताई। का भा भैया, हट जा। अरे, हमका तोहन सहे बोलाया, भैया आए रहे हैं, चेक करे जवन आए। बाबू, का भा? अरे सारे देख, कजनी कवन आए बाटे, हमें छुअत बाटे। अरे, हम तोहरे गांव के डॉक्टर हई। अरे, हमें डॉक्टर के नाई, डॉक्टराइन के जरूरत बा। बाबू रुका। बाबू जान जा, तोहरे इलाज के लिए हम डॉक्टर बोलाए, ठीक बा, महंगा महंगा डॉक्टर। अरे, तो बच्चा एक काम करा, महंगा महंगा डॉक्टर भगावा, सस्ता सस्ता लड़की डॉक्टराइन बोलावा। अगर तू बाबू जानते इलाज ना करउबा, मर जाबा, ठीक बा, गन्हा जाबा। ए भाई, इलाज कर दो, अरे इलाज कर। भाई साहब। इनकर इलाज ना कर पाओ। अरे तू इलाज करा यार, हम बाटी बोले ही ना करा। अरे सारे तोरे इलाज की जरूरत है भाई। पकड़, पकड़, पकड़। डॉक्टराइन बोला रे, डॉक्टराइन। कर भाई, करा, करा। ए, हाथ ना लगाए हमें। ए, छोड़ दे। अरे जैसे इनका रेप होते चिल्लात हन बाबू। अब बात इस भैया ना। हाँ। इनका जवन बतावत ही उहई करा। हाँ, बतावा भैया, बतावा। भैया, खतहा के गड़हा के जवन बहुत ठंडा पानी होई, हाँ। बहुत पुराएट पानी होई, वज्रपात गेन्हात होई, हाँ। उहई लई आवा भैया, और ओहमा एकदम जान ल बर्फ के सिल्ली डार के इनका बढ़िया 2 घंटा बकायदे नहवावा। अरे डॉक्टर ना होई सरवा, हरामी यहाँ है हरामी। अगर कौनो लड़की डॉक्टराइन होतिन ना, हम्मै कहतिन कि बर्फ के पानी से नहाए ले, हम नहाए लेत, लेकिन एकरे कहे सारे के ना नहाबा। डॉक्टर, तू इनकर और पार्ट और चेक करता रहा, हम जो है पानी की व्यवस्था के गाँव ए! पानी की व्यवस्था तो हट, एकदम धुआंधार हट, तोहरा को मिली हमें लगे से। डॉक्टर, तोरे हाथ जोड़ दो। आ, भाग सारे, भाग जा, भाग जा, भाग जा, हट, कुल मिली हमें लगे से। तू अपने घर जा, ई बुढ़वा सार पगलाई गो बाटे। हट जा। जेका मरे भगवान लिखे होई, केहू का कोई सकत है। हाँ, हाँ, कहाँ गऊ डॉक्टराइन चाइना वाली? जल्दी आवा, जल्दी आवा।